गांव जवार में पानी नहीं बरसत रहा तो मनई ई करत रहा कि कजरी गावा जाए चला। आज के समय में जब सूखा परा बाटे, जब बहुत तरह तरह के मौसम विभाग सूचना देत कि अब पानी बरसे, अब पानी बरसे, लेकिन पानी नहीं बरसता है। कतौ न कतौ का ई सब आप सबके लागत है कि हम अपनी जो लोक मान्यता रही, ओका अंधविश्वास समझ बैठा रहे? उत्सव, एक दूसरे के साथ बैठब, मौसम का पूजा करब, बाग बगीचा के पूजा करब, ई सब हमरे लोक मान्यता के जौन हिस्सा रहेन है, ओका अब हम सब छोड़त चला गए ही। जरूरी नहीं बाटे कि अगर हम कजरी गाउब तो पनिये बरसे, लेकिन उल्लास से का पता, जब संगीत से बादल पिघल सकत है, तो कजरी गाए से काहे पानी नहीं बरस सकत? जितना जने आज अवधी लोक रंजन में हमका सुनत हा, आज बहुत दिन बाद तोरे सबके बीच में हम वीडियो लेके आवत ही एक कजरी गीत के साथ। ये कजरी गीत के सुना, बहुत बड़ा गायक रहेन हमरे पद्मश्री हीरा लाल यादव जी, जौन की बिरहा मा ई कजरी गावत रहेन। रहेन तो बनारस के, लेकिन कजरी एकदम जौन हमरे अवध के ठेठ कजरी बा, ओका कैसे गीत गौनई बने गाए यहाँ। सुनत जा सब जने। तजि के श्याम गए निरमोहिया, तजि के श्याम गए निरमोहिया, मोर भवनवा सजनवा, बिरही मारेला बनवा ना। तजि के श्याम गए निरमोहिया, मोर भवनवा सजनवा, बिरही मारेला बनवा ना। पावस गए बहार ऋतु आई, धरती कर सिंगार मुसुकाई। उपमा पर ध्यान द्या एमा कि कैसे कैसे उपमा कीन गे बा गौनई में। पावस गए बहार ऋतु आई, अ धरती कई सिंगार मुसुकाई। धधकत बिरही आग बुझाई, निसि दिन श्याम बिरह में रामा। काली कोयल कूक मचावे, पपिहा पी पी सबद सुनावे, पपिहा पी पी सबद सुनावे, पापी जियरा मोर जरावे। पिहु पिहु सबद सुनई के रामा, पिहु पिहु सबद सुनई के रामा, तरसावेला मनवा सवनवा, बिरही मारेला बनवा ना। तजि के श्याम गए निरमोहिया, मोर भवनवा हो सवनवा, बिरही मारेला बनवा ना। सखी हो अब के चीर चोराई, के सखियन संग रास मचाई, के सखियन संग रास मचाई। अब के मुरली मधुर बजाई हो, अब के मुरली मधुर बजाई। के झुलाई मोरे हो रामा, के झुलाई हो मोरे रामा, यही सावन में हो झुलनवा, बिरही मारेला बनवा ना। तजि के श्याम गए निरमोहिया, मोरे भवनवा हो सजनवा, बिरही मारेला बनवा ना। हीरालाल यादव के हाथे से लिखी कजरी रही ही, जौन तोका सब जने के हम अवधी में सुनाए। गीत गौनई ऐसे सब जने सुनत रहा, लेकिन अपने लोक संदर्भों से जुड़ब बहुत आज के समय में जरूरी बाटे। कजरी के मौसम आवे वाला है, अलग-अलग जगह पर कजरी उत्सव, कजरी खेली जाए। कोशिश करा कि यह बार आपके गाँव में वही नीम के पेड़े पे फिर से झूला परे और सब जने एक साथे बैठ के कजरी गावत जा, सुनत जा और देखा कि जान इतना संगीत में दम होए, लोक में दम होए कि बारिश होए और ओकरे साथे साथे कजरी खेले का आनंद और ज्यादा बढ़ जात है। लोक हमका यह सिखावत कि अपनी जिंदगी का खूब अच्छी रंगीनियत, खूब अच्छे उत्सव के साथ और खूब मजे में जिए के चाही। अवधी लोक रंजन पर आगे कोनो और वीडियो, कॉमेडी, गीत गौनई तोका सब जने के हम सुनावत रहब। और चैनल अब एक बार फिर से तोरे सबके बीच में चला है, एका शेयर करत जा और सुनावत जा अपने पूरे अवध अंचल में। जय अवधी, जय अवध।